झिनकू की अम्मा, हम जात हई कामे पे, और तू जाए के अम्मा के खाना दई दहो। अरे झिनकू के बाऊ, तू कहबे तबे, हम रोजे अम्मा के खाना पानी देइत है, कहिया बिना खाए उनके खाइत है? हाँ, तो हम्मे देर होत बा, और जात हई हम छाता उता लइके, अब बारिश के दिन या कहूँ पानी बूनी आवे लागे, तो हम लइके जात हई छतरी, और घरे छातो नाई बा, देखे रहत जाए कहूँ अम्मा जाए आवे ना बारिश में। आ झिनकू के बाऊ, तुहूँ का जब कहत है, कहाँ अम्मा जइहें? अच्छा जा, तुहें देर होत है, मऊ जाई देखी बूढ़ा काव करत हैं, नहाइन धोइन के बहन बैठिए हैं, उनका तो जा पानी भर के दा तब नहात हिन। अरे त का भा, भर के दई देत हो, दई देवा करा। कहत रहेन है कि चार दिन ताई चली जाइत नैहरे और अम्मा के बनाई खियाई दिहा। का करी, हमारी एको दिन फुर्सत बाय ना, काम रोज बाय, और तू चली जाबू तो अम्मा खियाए के? आ इहे तो बतिये बाटे, अम्मा के मारे जान ले हमार गोड़ फंसा रहत है, हम कहियो नैहरे ना जाए के पाई, लेकिन सोचत है चार दिन ताई चली जाई, आ एक चार दिन ललका खिया खाई लेइहें। हाँ, तो जैसे सोचा, अम्मा से कहि द्या ना कि अम्मा हम चार दिन बदे जवइया हई, अब हो सके तो दुनो जनी मसई गिनी खिया खाई लहू, देखा काव कहत। फिर हम जात हई, हम्मे देर होत बा। हिरजू कहीं मारत नयनवा तिरछे बाट्या हो, हिरजू कहीं मारत नयनवा तिरछे बाट्या हो। तनी संभार के जाया बारिश बूनी में। आ जाई ते अम्मा से कही, देखी काव कहत हिन। सोचत रहेन है, अगर अम्मा मान जातिन तो चार दिन बदे चली जाइत। रजत तोहरे करनवा हमें भैली जोगिनिया, रजत तोहरे करनवा हमें भैली जोगिनिया, भैली जोगिनिया, ओ भैली जोगिनिया। का है अम्मा, बहुत गाय ना आवत हो। दुलहिन ऐसे बैठी रहेन है, कहे लावा तनी मन मगनई करी। अम्मा तोसे एक बात कहबे रहेन है, आ कहा तो कही। हाँ तो कहा, कौन बात ऐसन है कि ना कह पावत हो, कहा। कहत रहेन अम्मा ना, एक साल होइ गे नैहरे ना गई, और हमरे भौजी के जब से बेटउआ भय बाटे तब से हम नाई गएन, भौजी बुलावत हैं। कहत रहेन है कि अम्मा अगर कहते हो तो चार दिन ताई चली जाइत, और तनी जाइके दखिनहा खिया, उनके ललका खिया खाइ लहू खनवा चार दिन। कही तो बहिनी बहुत कठिन काम, लेकिन जा चली जा, का एने ओने खियइहें कि ना, देखत हो तो दखिनहियो ना सोझे मुँहे बोलत ना ललकिन बोले। ए अम्मा कहे है झिनकू बाबू से, झिनकू बाबू से कहे है कि अम्मा के रोज बने बने खियाई देवा किहा चार दिन। आ देखा काव करत हन। जा दे दुलहिन, परेशान ना हो, बेटउआ के ना परेशान करा। जब देखब कैसे ना खियइहें, जब चार दिन उनके खिया खाए लेब, चार दिन उनके खिया खाए लेब, जा सात आठ दिन, 10 दिन घूमी आवा। ठीक बा अम्मा, उहे पूछे हम आए रहेन, हम कहे देखी अम्मा अगर कहि दें तो जाई। पियवा हमार बने जोगी बैरागी हो, पियवा हमार बने जोगी बैरागी, सखी जोगनी बेलस हमें धरबै पिया के लगे जाबै हो, सखी जोगनी बेलस हमें धरबै पिया के लगे जाबै हो। जाई जल्दी चार दिन घूम आई, बूढ़ा कहि देहे हैं। जाई देखी कौनो देइहें खाना पीना। आय, ई तो जैसे हमार लागत बाटे मझिलकी पतोहिया या, का हियाँ करत बिया ई आई के फोन लेहे? का दुलहिनिया, हियाँ का करत है? ए बूढ़ा, तुहूँ आई गयो कबाब में हड्डी बने, फोन बतिवावत है और का? अरे ये तो घरा नाय बतियाए पाऊ है, हियाँ फोन बतियावत हऊ। ए, कहत रहेन है कि एक दुइ दिन तोहरे खियाँ खाबे, आ चल तू खनवा दई दे, तू तो गई बड़की पतोहिया नैहरे, कहत रही चली जाई, हम कहे जा चली जा। तू देखत नाय हऊ बूढ़ा, अबहिन हम फोन बतियावत हई, अबहिन उन्हीं से फोन बतियावत हई, हम खाना पीना बनाएन नाय हई। का जनी कौन जवन बाटे खाना पीना दई देई तोहका, जब खाना नाय बनाए हई तो कहाँ से लइके आई? ए बहिनी, कुछ देर बैठी रहब ना, चला बनाई द्या। दो दिन तोहरे खियाँ खाब, दो दिन दखिनहा खियाँ खाब, तब तक आई जइहें बड़का। ए रखा हो फोनवा तो रखा, तनकी बूढ़ा के सबक सिखाई देई। का जनी काव देहे हईन हम्मे जवन ये खाना खइहें हमरे खियाँ, काव देहे हईन? खेत बारी रहा है के कुल तो दई के बैठी हैं दूसरे का। जितना खेत बारी रहन है, आधा बेच न आए हैं बूढ़ा, जानत है, अब आधा गिने करे हम देहे हैं। आ जब इनके पैसा होए तब तो पैसा देइहें, वो खेत छूटे। काव बा तोहरे जौने लालच में तोहका खियाई, काव बा? जौन धन दौलत रहा है के गहना गुरिया तौन तो बिटिया के दई देहू, खेत बारी जौन रहा रेहन दई के बैठी हऊ, आधा तो बेच बिकुन नाए हऊ, काव बा तोहरे जौन देई? 4 रुपया हमार भतार कमात है, चली हम इनका बने बने खियाई वही में। महीना में 4000 नाय कमाते, हमरे खर्चा नाय पूर होत बा, हम तोहका बने के खियाई, हम बने के न खियाई पाइब, जा वहीं आपन चुरवा पकवा, चाहे न खाओ। अहे बहिन, इतना रोब से काव कहत हऊ? न खियाइबू त न खियावा, जात है दखिनहा खिया देखब, जात है देखब दखिनहा खिया वह काव कहत ही। हाँ जा देखा, दखिनहा खिया देखा, चाहे जेकरे खिया देखा, हम न खियाए पाइब त न खियाए पाइब, मुँह उठाए चल परात ही। आजकल भलाई के जमाना नाय बा, बड़किन पतोहिया हमार ब्या, 1 रुपया कौनो ओकरे स्वार्थ नाय बा, न ओका कुछ देहे है न लेहे है, लेकिन जब से आई ब्या तब से हमरे सबके सेवा करत ब्या। 2 दिन ताई नैहरे चली गई त खाना नाय दे पावत ही। चल पड़ाथिन मुँह उठाए, चल पड़ाथिन। आए रहे तनकी कहे है के बतियाए ली अपने यार दोस्त से, बतियाहू ना धीस बुढ़िया आए के पहुँची के जैसे फोन मिलाए। का जानी कहाँ सूंघत रहत हैं बूढ़ा कि कहाँ हैं ललका, चली, चली ललका खिया बने चुरई धरे हैं खाई। आओ बूढ़ा, आओ तोका हम खियाइब। जात हई हमहू अपने माई से बतियाबे, हमहू चली जाब नैहरे, अब ना रहबे 4 दिन, तब देखित बूढ़ा कहाँ जात हैं। नाय ती बुढ़िया फिर आए, हम जानत हई। कहो तोहका हम कब से बलायन है फोन कई के, तू अबहिन के आवत है 1 घंटा बाद। आवत रहेन है, तोरे निरहू मिल गएन, हम नहीं बतियावे लागे। अब उनका कहेन कैसो कही ऐसे हटाएं, तबे तो जाई। तब उनसे तनी बतियाने न, हम कहेन जात है यार चौराहे पे, तो कहेन ठीक बा, उनहु गएन घरे का, तब हम भाग के आवत हई। घरे गएन है? अरे ये घरे गएन तो अब हम्मे खोजिहें। हाँ, कहेन है तो घरे जात हई। अरे तब हो हम जात हई, हाँ, जात हई, फिर बादे में आइब, नाहीं तो अब्बे घरे खोजिहें ना पइहें, फिर वही यहीं क्या। ललका हईन भतार काटव, ललका हईन, बियह बियह लाए है सबका खाली बैठे ताई, 1-2 दिन नाई खियाए सकती। वह बड़की पतोह हमार रोज बनवत खियावत, कहियो कुछ ना कहत। इनके देखा भतार काटव के। चल थई देखब दखिनहा कबे काव कहत ही। अरे लागत हमार बुढ़िया आवत ब्या, जा, जा, जा जल्दी से। हाँ, उहे देखात ही हमहू थोर थोर। जल्दी यहाँ से बगल होइया, नाहीं तो हमार बुढ़िया देख ले अब्बे। अरे तब का बलाई उहे फोने पे फोन, फोने पे फोन केहे रही उहे, आवा, आवा। अब हम आइब ना, अब चाहे जितना फोन करबियो। अरे ऐसन कही जात है, ऐसन प्यार में कही जात है, पहले ही बतावा, तोसे हम इतना प्यार करीत है और तू ऐसन कहत है या? अरे तब का पठाई देत हूँ बहन, तहार बुढ़िया दूरे बाटे, 2 मिनट बतिया ही ल्या। नहीं कहत है, चला जा, फिर बाद में हम फोन करब तब आया। अब हम आइब ना। का जानी कहाँ बनी महुर काटा नाई देखात बा भुजैटवा। का हियाँ दखिनहिया करत ब्या, हम तो जानी खेतवा में ब्या। देखत है तो खेतवा में से लौटी ब्या, का हियाँ करत ब्या। आवे कलुटऊ भुजऊ, आज उनका हम और भूज देब। जितने भूजा हैं उतने भूजब उनका। भुजैटऊ का जानी कहाँ निकरा रहा थेन। का है दुलहिनिया, किस ते ओका गरियावत है कलुआ का? अरे बूढ़ा, गएन खेते में, हमरे पीछे पीछे गा है। काहे चला, हमें देर होत बाटे स्कूले जाए के। अब आएन घरे देखेन त नाय रहा, फिर हम लौट के आए, देखत है रस्तों में नाय देखात बा। तबे हम सोचत रहेन कि कहाँ हियाँ ब्या दुलहिनिया, ई तो खेते में गए रही है। नाही बूढ़ा, वो खेतवे में से आवत है, वही कलुआ खेरत रहे है, ना पावत है। अब चलत है घरे। कैसन आज हमरे लगे आयु है बूढ़ा? ए, कहत रहन बहिनी कि 2 दिन तोहरे खिया खवैया है, गाहन बड़की दुलहिन नैहरे, 2 दिन तोहरे खिया खाए लेई। का बूढ़ा कमाए के धरे हऊ हमरे खिया 2 दिन खाए लेबू? फ्री में आवत है के दाल चाउर पिसान? फ्री में नाय आवत, कमाए कमाए नाय धरे हऊ जवन खाए लेबू। तब तो जवानी रहा है कि अपन उड़ाऊ है, खायू है, जितना कमायू है, तब नाय सोचू है कि हमरे लड़किया बच्चा है, उन्हें के ताई कुछ बनाए लेई। आज आए हऊ खाए। अरे बहिनी, बिना बनाए तोहरे सब रहत हऊ, घरा दुआरवा कहाँ से पायू है ना बनाए तो? हे बूढ़ा, आपन घरा लई ला, उ घरा लइके हम चाटब ना, जौन जानत हऊ, हमें घरा नाय चाही, खेत बारी चाही। तब तो एक धुर खेत नाय बा तोहरे। अरे बहिनी, तोहरे तो भतरा के परेशान भरा है कि मुसीबत पड़ी रही तो खेतवा रेहन धरे है, काहे ना कमाए कमाए छोड़ावत जात्या? अरे बूढ़ा, खेतवा ना बाटे, तोहर गहनवा गुड़ीवा का भा, का भा हो तोहर गहनवा? ए बहिनी, गहनवा दे ही बिटीवा खिया, नेवता परा रहा है कि 4 दिन ताई लइके गइबे, का बिटीवा दे ना? वो तो कहे बाटे माई हम 1 महीना में दई देबे। हम्मे देखा सोझ सोझ बात बा, हम तोका खियाए ना पाइब, तहार गहना गुरिया ना चाही। तोरे कुछ बटबे न किहा, देबू का? पहिले न बिटिया के देहे हई, अब्बे इनके बिटिवा लाए के दई दे, एतनी दे वाली इनके बिटिवा बा। हाँ, तो सोझ सोझ कहि दा बहिनी, हम ना खियाए पाइब। हाँ, हम सोझे सोझ कहत हई, हम खियाए ना पाइब, हमरे फ्री के अन्न ना आवत। कैसे हियाँ आइ के खड़ी हयू अम्मा? आइ गयू दुलहिन, आइ गयू। आ जाना बहुत नीक कहू केहू बच्चा जवने आइ गयू, तुहिन के हम लखत रहे है। कैसे छोटका गुस्सानी हइन बहुत, का जनी काहे। अहे दुलहिनिया, काल गए उनके खिया, मझिला खिया, उनहू कहीं ना खियाइब, त काल बिना खाएन रहे पूरा दिन भे। आज आएन इनके खिया, तेनहू कहत हैं कि हम ना खियाए पाइब, काव हम्मे देहे हऊ, वही ताई गुस्सान हैं दुलहिन, वह जवन हम कहेन कि 2 दिन खियाई दा, बड़की दुलहिन गहई नैहरे। कैसन चली आयो दुलहिन बड़ी जल्दी? अहे अम्मा, केहू गुस्सान रहे चाहे ना, चला हम खियाई। गएन है त हमरे अम्मा कहिन कि बूढ़ा कहाँ खाती हैं, त हम बताएन कि उन्हीं दोनों जने खिया, मझिलका खिया खइहैं, छोटका खिया खइहैं 2-4 दिन। त अम्मा हमरे कहिन जा, का जानी बूढ़ा खाए के पावत हैं कि ना, तबे हम चली आएन है। अरे दुलहिन, तू भल किहू चली आऊ, जान ला तहारे अम्मा बहुत हमरे बारे में सोचा थीन। चली आएन मुँह उठाए, खियावा वहीं तोहरे भरा होए। जाई अपन काम करी, ये बुढ़िया के चक्कर में रहब तो। हे अम्मा, तू टेंशन न ले, चलत हई अब्बे तुरंते हम खाना बनाइत है और खियाइत है तोहका। चली गई न दखिनहा, जाए दा उनका। हम बैठी है दुलहिन, तू आराम से बनावा। जल्दी से बहिनी लोग खिचड़ी डार देहे है, होइ जाए अब्बे बुढ़िया के दई दी खाई ले। 2 दिन नाय रहू दुलहिन, 2 दिन हम उपवास के है, खाना नाय पाए। बनत बा अम्मा, बस थोड़ी एक देर और बा। काहे इतना गुस्सान हऊ दखिनहा? ए जौन बूढ़ा हईन, आए रही 2 दिन खाए, का जानी का दई देहेन उनका हम 2 दिन खियाई। ए हमरे खिया आए रहीन बहिनी, हमहू नहीं चार देहे। हे बहिनी, इतना बतिया हा, उहे देखा बाटे पड़ोसिवा के बेटउआ, अब्बे सुनत बा, जाए के बताई दे मोटका से। ए सुनाई दे तू, तू डेरा, हम नाई डेराइत। हे ला बहिनी, लड्डू खाई ला। कैसन लड्डू है जिज्जी, नैहरवा से लायू है का? नाही बहिनी ललका दखिनहा, नैहरवा से नाय लायन है। ई जाना थू, जवन बूढ़ा खेतवा नाय रखा रहा है के रहनिए, वही खेतवा छोड़ायन है, वही खेतवा छोड़ाए है, वही खुशी में आटे बहिनी लड्डू आई। का कहती हो बहिनी, बूढ़ा खेतवा छोड़ायू है? ए हाँ बहिनी, काहे इतना चटकना लागत बा दोनों जनी के? ए बूढ़ा जब हमरे नहाई खेतवा छोड़ाइब ना, ए बूढ़ा अगर खेतवा छोड़ावे के रहत हमरे में रही होती, कह दिए होती तोहरे में रहब खेतवा छोड़ाई ला। दखिनहिया, चली आओ, चली बुढ़िया गोड़ पकड़ी जाए, कह दी हमरो सबका चाही, हमरो सब तो तहार पतोह हई। चला जिज्जी, बिना चले ना फुर्सत बा। अहे ला बहिनी लड्डुआ धई के जात हई। नाही जिज्जी, हमरे सब चलबे। चलब तंची बूढ़ा से माफी मांगब, गोड़े ओड़े गिरब तबे तो देइहें हिसवा। अहे बहिनी, हिसवा के बारे में तोहरे सब जाना, बूढ़ा जाने, ओका हम नाय जानित। ए हम्मे कहिन है जा लड्डुआ दे आवा, हम लइके चली आयन। चलत हई जिज्जी, देइहें कैसे ना बूढ़ा। हाँ रे दखिनहिया, देइहें कैसे ना बूढ़ा, ना सोझे देइहें, टेढ़े तो देइहें।